हो बड़के बप्पा, का माहुर रस खाए बैठा हो यहाँ? घरा तो तुहे सब अगोरत है, तू आज बगियवा में बैठा हो, कौनो बात है का? हमें तो लागत है कुछ लफड़ा है तोहार। कहूँ पुरबहस तो नाई मिले गए रहे हो कि बड़की अम्मा जान गए हुआ कि तोहार कुटाई कइ दिए? का बात है? बहुत डरान डरान लागत हो, कांपत बा शरीरिया तोहार, यह बगियवा में आके बैठ के। दुनिया गर्मी लागत है, तोहरे ठंडी दाबे बाय। अरे भइया, हम अपने किस्मत पे रोइत है, अपने किस्मत पे रोइत है। जब से मोटकी से बियाह भा बा, तब से हम भइया डेराने डेरान जिंदगी जीत बाटी। हमें बहुत डर लागत है, जनते हो, बुलडोजर ये सिवाय कहूँ जो धई दिहिस मोटकी या कहलात, तो हम बचब नाई भइया। यही के नाते हम कहेन झगड़ा लड़ाई हुअत रहा तो हम भागे आएन बगिया में भइया। हम कहेन का वहीं रहब तो बाता कहानी हुअबे करी, ऐसे होइ जाई मारपीट। और सुखो वही में आई जात है आगी लगावे कत्ती। यही के नाते हम भाग आएन भइया। मामला गरम रहा तो हम कहेन चला जाई मोटकी के समनवा से, नाई तो मुंगरी उंगरी उठाई के अल्टा पल्टा उठाई के मारी दिए, ही हाथ गोड़ वैसे के नाई तूर दिए रही। फिर कहूँ मार के तूर दिए तो रुपया पैसा है नाई भइया, भाई गोहूँ वहूँ कटा नाई बाय कि जाई के हम प्लास्टर व्लास्टर कराई लेबे या दवाई ववाई ले लेबे। तो गहुआ हुआ कटि जाए तब पैसा वाला होई हम। अबहीं तो पैसा वैसा हइये नाई है, सरसोईया काट काट तो कुल घरा धई दिहन। हम सोची का होई गा तोहरे संगरी आई के हम बगिया में बैठा हो। नाही भइया, ऐसन बात नाई है। हम जानो जनते हो, हम सोचीला बिना मतलब के झगड़ा ना होए, लेकिन उ जनते हो बिना झगड़ा करे ओकरे खाना नाई हजम होत बाय। कहाँ जात है भइया? कहूँ जात है का? बड़के बप्पा, भूख तो हमरे लाग रहा, जात रहन लाला क दुकनिया पे। हम कहेन देखब बड़के बप्पा वहीं हुइहैं तो समोसा वमोसा खाई लेबै। तो तुहें देखेन बगिया म माहुर रस खाए बैठा हो। अब का करी, भूखियो लाग बा, चलते हमें समोसा वमोसा खियाए लउतेउ। अरे भइया, तोका बताई था कल्लू, जहर खाए के पैसा नाई है, 10 रुपया धरे रहन, बीड़ी भर मंगाए के धई लिहन है सुरती, और लाला क दुकानी पे इतना उधार होई गए बाय कि वह उधार दियतै नाई है। कहत है पहिले पिछला अदा करो तब नया दियबै उधार। का हो बनवारी भइया, यहाँ काहे बैठा हो? काव चाहत हो? सकून से नाई जिए दियबो, मरि जाई हम। एक तो मोटकी परेशान करे रहत ही हरदम, और एक तो तू परेशान करे रहत हो, कहूँ आइत है जाइत है, बनवारी भइया, बनवारी भइया लगा रहत हो ससुर नहीं कहे। अरे नाही हो बनवारी भइया, हम तो हाल चाल पूछे कत्ती तोहसे पूछ लिहन यार, तू तो गुस्साई जालो तनिके घरी में। भौजी कहाँ गई है बजरिया कोरिया, हम नाई जान पाइत बाटी। गोहरायन तो कहीं सुखे भइया वहीं बहुत जरूरी काम से जाइत बाटी, संझा के आके मिलबाय। तो हम कहेन बनवारी भइया कहाँ गइन, कहिन कहूँ गए होइहैं, हम देखे नाई वन्हे, तो हम ऐसे लाला क दुकनिया जात रहेन, तो हम कहेन देखी के जाने वहीं बैठा हुए, तो तुहें देखेन बगिया म कल्लू से बतियावत हो। बजारिया गई ही, बजारिया का करे गई ही वै? कलुआ तै जानत है बजारिया का करे गई है वै? कुल सामान तो हम खरीद खरीद लाके दियतै हई, तब बजारिया का खरीदे वै गई ही? सुखवा, तै कहूँ झूठ तो नाई बोलत है सारे? नाही बनवारी भइया, हम तुहसे झूठ बोलब मर्दे, आय? झूठ बोले हमार दुश्मन, हम तुहसे काहे झूठ बोलब? झूठ बोले हमें कुछ मिल जाई का? भौजी जहाँ गई हैं, बजरिए गई हैं, काहे से हमसे बात भा है। और जात रही तब हम पूछेन कि भौजी कहाँ जाती हो, कहीं बाऊ बजारे जाइत बाटी, तबे तो हम जानेन है, नाई तो हम कैसे जानत? का रे कलुआ, तोका नाई बताई रे? साला भारी मिस्टेक होई गए। हम कही बड़की अम्मा जाती ही खेते सरसों वरसों काटे, हो वे बजारे चल दी, हमार दो ठो समोसा, चाट, चाउमीन कुल छूट गए दादा। बतैबे नाई करी, नाई हमहू पिछवा पिछवा टंग लिहे होई। लेकिन हमें बतैबे नाई करी कि बजारे जाइत है, सुखे भर काका से कैसे बताई दी कि बजारे जाइत है। और बजरिया आने का गई है, कुल तो बड़के बप्पा लई आवत है, जवन कहालिन तवन लइके आवलिन। का रे कलुआ, तै तो जानत है कुछ, तोर बड़की अम्मा का करे बजारे गई हैं? राम राम बताइत है बड़के बप्पा, हमें पता नाई है बजारे का करे गई हैं, और हमहू से नाई बताई हैं। बात कुछ समझ में नाई आवत है, मोटकी बजारिया का करे गई है, हमरे तो कुछ समझे में नाई आवत बा। सुखवा, पता लगाओ का करे कत्ती बजारे गई हैं, कवन सामान आने गई हैं, कि कौनो दूसरे से मिले उले चक्कर तो नाई बा वकर गए हुए। बस बनवारी भइया, जवन बोलेव तवन बोलेव। भौजी के बारे में तो ई ऐसन बात बोलेव ना, जानेव, ऐसन भौजी हई नाई। अरे सारे, मेहरारू हमार हुए, हम जानब कि तै जनबे? नाही, नाही, बड़के बप्पा, ई कुल बात ना बोला करो यार, बड़की अम्मा के। बड़की अम्मा बहुत सीधी ही, जानेव, तो उल्टा सीधा शक ना किया करो। अरे भइया, बहुत सीधी ही, जब से बियाहवा भा है हमार, तब से हम्मे सोझ कइ दिही। वह कितनी सोझ ही, हम्मे बहुत पता बाय। अच्छा, कुल बात छोड़ो बनवारी भइया, चलो मर्दे लालक दुकानी में तनी चाय वाय पी के मिजाज तनी हरियर किया जाए, जानेउ, चलो आओ चली। आज हमरे समझ में नाई आवत है सुखवा, तै कैसे कहि दिहे कि चलो चाय पिए चला जाए? पैसा वैसा धरे है तै? पैसा हम कहाँ धरे बाटी, तू दियबो नाई पैसवा। सारे बहुत कमीना है तै, हमरे पैसा कहाँ है? 10 रुपया रहा, वही बीड़ी और सुरती लइ लिहन है, पैसा हमरे लगे नाई बाय। अरे बनवारी भैया, ई भौजी से तू डरम वरम मंगवाए रहो का? का होई डरम सारे, हम का करे डरम मंगाइब? तब भौजी मुड़वा फरियर के डरम और दुई बोरिया सिरमिट लइके का करे आवत ही? कहाँ रे सारे, कहाँ, कहाँ? अरे दादा, अरे भैया, अरे उहै जौन केसवा भा है मुस्कान वाला दादा, अरे डरम लइके आवत बा, कहूँ हमरो तो सफाया करे के विचार नाई बनाए बा दादा मोटकी। कहाँ आवत भैया, कहाँ, कहाँ ही, बताओ तो बताओ। अरे झिनकू के बप्पा, आइ गए तू? कहाँ गए रहे भला भे नहीं के? हई डरमवा देखो नीक बा, तनी हिम्हल के देखो तो। अरे दादा, ई डरम अरम का करे के मंगाई है दादा तू? ई डरम का करे के मंगाई है? हम एमे हलब नाई, हम हलि नाई सकित एमे। ई डरम का करे के मंगाई है दादा तू? अरे भला भे नहीं के, गहुआ कटबो तो धरबो कहाँ? वकरिया कत्ती मंगाएन है, जानेउ? अरे दादा, तो डरमवा तू मंगाई हो तो तू सिरमिटिया का करे के दुई बोरिया मंगाई है? जा भला भे नहीं के, पिछवा है नला के चौकिया टूटि गया है, वही कत्ती मंगाएन है, तू तो झूठै घबरात बाट्यो। अरे हमार तो परान चुरकी पे बाय दादा, मार डरबू का हम्मै? यही जवानी में हम मरे नाई चाहित बाटी दादा। तू डराम अराम हटाओ हमरे सामने से, नाई हम भाग जाब घर दुआर छोड़ के जोगी बन जाबे दादा। जाओ झिनकू बप्पा, भला भे नहीं के तू यतना डरात बाट्यो, मने वह मुस्कान वाला केसवा के नाते डरात हो, मने हम तुहें एतना मयाइत बाटी और हम तुहें ऐसन करबे। अरे एक मेहरारू गलत कई दिहिस त कुल मेहरारुए थोड़ी ना गलत करिहैं। तू जवन मेर के सोचत हो तुहें काव कही हम। एक मछली तालाब के गंदी होत ही तब पूरा तालाब के मछली गंदी होइ जात ही। तुहूँ बाट्यो जवन मेर के, मने ऊ मेहरारू ऐसन कई दिहिस तो हमहूँ ऐसन कई देबे। दादा कवन भरोसा भैया आजकल के मेहरारू के, हमार तो रूह कांपत बाय, हम घर दुआर छोड़ के भाग जाबे। जाओ तो बनवारी भैया, हम तो जानी तू बड़ा मर्द आदमी हौ, लेकिन बहुत बड़ा डरपोकना आदमी हौ मर्दे। भौजी डराम लाई है तुहें मारे कत्ती का, हैं? लाई वहूँ वहूँ धरे कत्ती, हमहू घबड़वाई दिहो मर्दे, तू जवन मेर के डरपोकना हौ तू। अरे सरऊ, बियाह तो तू करे नाई हो, बियाह करे होत तो तुहें पता हुअत कि मेहरारू के डेर का हुअत बाय। जान्यो, केसिया मेरठ वाला देख्यो है कि नाई देख्यो है? उहै कुल सुन के हमार रूह कांपि गे भैया, हम तो कही डरमवा वही कत्तिया है। जाओ तो झिनकू बप्पा, हम तो कही तू बड़ा होशियार हो, लेकिन कौड़ी के महंग हो तू, एतना डरात हो, एतना डरात हो, हम काव कही तुहें। मने गोहूँ धरे कत्ती लायन है, तुहें हम दादा कुछ ऐसन कह देबै, तू एतना सोच लिहो, तोहरे बिना हम जी पाइब? तो भैया, आपो लोग से रिक्वेस्ट बा, एक मेहरारू गलत कई दिहिस है तो हर मेहरारू नाई ऐसन गलत करिहैं। और वीडियो मनोरंजन के लिए बनाई गा है, आप लोग खुश रहो, मस्त रहो, ऐसे कॉमेडी वीडियो देखा करो। और बस्ती कार्टून 706 हमार सब्सक्राइब जरूर कर लियो। खुश रहो, मस्त रहो और बस्ती कार्टून देखते रहो। ऐसे हमरे बस्ती कार्टून 706 पे प्यार दुलार आशीर्वाद बनाए के रखो। बहुत बहुत धन्यवाद। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।